भौजी, कुकुरवा तो नहीं खुला है का? आ गए? हाँ भौजी, कुकुर तो नहीं खुला हमको? नहीं, बंधा है, कुकुर नहीं खुला। अच्छा। हाँ। चलो। अरे बुलाए बुलाए बड़ी मुश्किल में आए हो, बहुत अड़ी के लेते हो। भौजी का बहुत काम रहा था, एक ठे पंचर आ गया। चप्पलो टूटे पड़ी हैं घर की। हाँ। बहुत दिक्कत हो रही है, लड़कन के स्कूल खुले वाले हैं। बुला दो जल्दी कर दे क्या, हमका जाए, हाँ। लड़कन के बारो कटवाए का है। हाँ। हाँ, और उन्होंने भेजो तो बड़े बड़े कटाए होते अपने मन का। हाँ। अब इन 2 दिन में बार बड़े हुई जाते हैं। ठीक, ठीक, ठीक। जल्दी बुला दो, बुला दो। बेचारा देर पिचकारी नहीं रखो तो का? अरे लाला, मैं पिचकारी के नहीं। हो रही तो होरी में लंडुआ टूट रहे। अरे हम काटे दे रहे हैं ना। पूरा बुझा दियो। परेशान ना हो, बार बढ़िया काट दे आप। बढ़िया महीन महीन बार काटे हैं भैया। हाँ भौजी, काट देते हैं। और देखो, ये आप स्कूल जात हैं, ये लड़ाई वड़ाई करत है, बार पकड़ लेते हैं। इनका ये हीरोगिरी अपन दिखावा करत है ना, ये बड़े बड़े बार रखत है। बार बड़े रखाए के ना चाहिए। हाँ। बार बहुत छोटे। मैं भैया, भौजी पता का होत है? जब बार छोटे होते तो गर्दन जो है मोटी हो जाती। हाँ। हाँ, नहीं पतली गर्दन। आजकल के लड़कन के समझ में आवत नहीं है। अब बाल अगर बाल बड़े हैं तो कोऊ तुमका मार ही सकत है। हाँ। है ना? बाल पकड़ ली, तुम्हारा ताकत खत्म, चाहे जितने वो ताकतवर हो। और का? खादन छोट छोट रखो। लाग तो निकल आवा। तो बार अब ऐसे करते रखो, ऐसे, ऐसे। ये कब से यह काम करी रहे हो? बारो काट लेते हो, चप्पलो बना लेते हो। भौजी, अब का बताई, जिम्मेदारी पहले जो है, हम चले गए ना बम्बई। अच्छा। हाँ, बम्बई भाग गए ना है। रहन 12 साल के। अच्छा। तो बम्बई चले गए, बम्बई चले गए, हुआँ जो है पिक्चरन में है काम बढ़िया हमका मिले लाग रहा है। पिक्चरन में काम करे लागे। ये कहते हमारे बप्पा मारी कसम किरिया देवा देवा के अम्मा बप्पा यहाँ बुला लेन, तो फिर चले आए लौट के। अब जनतू बप्पा तो बीमार रहा थी ना, तो सारी जिम्मेदारी हमरे कंधे में हो गए। बहनिन का बियाह कीन। अच्छा। हाँ, अब बम्बई में नहीं जा पाओ, नहीं तो बहुत काम मिलत रहा। ये लाल बादशाह, ये दुनियादारी जो पिक्चर है ना, इनमा सब रहे ना अमिताभ जी के, अमिताभ बच्चन के साथ है। उनके बंगला उंगला जाते हैं, बार बार काटते हैं, कई बार हम पाते, हम बार काटा। अच्छा। हाँ, पिक्चर में बार काटे जाए। उनके बार तुम काटत रहो? हाँ, बुलावत रहे। अच्छा। जान गए रहे कि हमरे कहती कि यहीं, तो ये अपने ही एक तो यहीं कहती, प्रतापगढ़ के। अच्छा। तो अभी जब बोली बानत थे जाने की। हाँ भौजी। घर में बार कटावे के तैयार नहीं रहे। हाँ। आ कहा कि नहीं, हम दुकाने जेबे बार कटवा, हम शीशा लाग रहा था ना बड़ा बड़ा। अरे मशीन भौजी। रहा थी वो, जो बार छोट महीन महीन हाँ, हाँ, आजकल बहुत चल रही हुआ। हाँ। अरे भौजी, सब काट के हम छोड़ चुके हैं। हाँ, हाँ। रंगबाजी में रहा था ना, तो ये कहते हम देखात नहीं है, वो हम देखा हम काटे दे रहे हैं, कोनो दुकान वाले तुम चले जाओ, जो चौराहे पर चले जाओ, मोछा मुड़वा दे, अगर इतना बार काट दे। तुमसे अच्छा काटा तो देख ले जाके। दीदी, आप इन दिन देखो, भौजी देख तो रही, तुम का जानो उसका? वही तो हम कहा था कि उनका हम बुला देबे। अरे भौजी, हुआँ पता का करत ही? इन नाई लौंडे हैं, हाँ। इनका चमक दमक चाहिए। हाँ, हियाँ तो, हाँ, हियाँ तो वो मार दी मशीन, हाँ, हाँ। वैसे मार दे, पाउडर लगा दे। ले लेते, 100 रुपया ले लेते हैं। हाँ। हाँ, तो यही में इनका बस जरा जरा सा बार से कटाया हम जो बार काटे, जल्दी से आई उठी ना। हाँ, 2 दिन नहीं होते हैं, अभी फिर बढ़ जात हैं। अरे देखो, लक करे दे रहे हैं। तो गरम हवा मारत है, जैसे बाल खड़े हो जाइए तुरंत। हाँ? गरम हवा मारत है। अरे गरम हवा में के गरम हवा? खड़े ऐसे करेगा? हाँ। ये देखो, हम ऐसे खड़ा कर दिया भाई, ऐसे। ये देखो, अब बताओ, कौन हवा, गरम हवा का है काम? लाला, हम बम्बई में काम किए 12 साल की उम्र से। लाला, हीरोइन का बार काटित रहेन। हीरो? हाँ, हीरोइन के, मिथुन के हम बार काटा। हीरोइन की जो छोटी रही ना, हाँ। पहले दिव्या भारती बहुत छोटी के रही, हाँ। तो उनके बार हम काटित रहेन। औती रही बार कटावन की अम्मा। अभी आज के लौंडे का बताई। अरे घंटू भैया, ओ घंटू भैया। हाँ। अरे यार, हम तुम्हारे घर गए रहन, कहा रहा तुमसे साइकिल हमारे बना दियो, हमका काम पे जाए का, तुम यहाँ चले आओ तुम बार काटे। बच्चा रुको, 10 मिनट रुको, हम बार कट गई बस, देखो मिला देई बस ये उनका। जल्दी बनाओ, हमका जाए का, काम पे जाए का, तुमसे कहा तुम्हारा काम ऐसा है। कब कहा रहा तुमसे साइकिल बनाए के, तुम पड़े हुए हैं। खड़ी करो, खड़ी करो आज। खड़ी कर रहे हैं। करो जल्दी। मैं काटे के बाद जल्दी करो, साइकिल का काम, हमका जाए का काम। हाँ, कर, बैठ जाओ। कट गई बस थोड़ी। नमस्ते चाची। नमस्ते। और सब ठीक? हाँ, बढ़िया है। ये आई? अरे, हमरे बाल काटे हुए चप्पलो सिल दीने हो। हाँ? चप्पलो सिल दीने हो, ये रखी हैं। सिल दे, सिल दे, सिल दे। बुलाए बुलाए आवत हो तो इतने दिन में ही है। आयुष? हाँ। इनसे बाल कटा रहे हो? अरे अम्मा, हाँ, कैसे रहे? दुकान में कटा के काट पात क्या बारी है? अच्छा। खराबो कर देंगे तुम्हारे बालों। कह रहे हैं, अब अमिताभ बच्चन के बाल काटत रहा। हाँ, हाँ, वाह, अमिताभ बच्चन के चिकार काटत रहूंगा। खराबो कर देंगे बाल। दुकान में कटवाए के चाहिए। अरे हाँ, पूरा गाँव हमसे कटावे आवत है। तुम बता रहे हो। अरे क्या करूं? रुक जा, रुक जा। यही तन काट, यही तन काट। देख लो। पिचकारी नहीं लाए, हाथ से ऐसे देख रहे हैं बालों को। यही काम है इनके पास, चौरान कटवाए के चाहिए रहे। वो नहीं, हवा मारे, हवा मरवा करत ना। हम कह तो रहे ना, अगर इतना बार हम काटे ना, अगर को काट दे, मोछा मुड़वा दे। हाँ। ज्यादा बातें कर रहे हो। अच्छे काट रहे हो। हाँ? अब ग्राहक न भड़काओ। देखो, जैसे पूछो, मार दी कैसे। तुम्हारे तो बार अच्छे कटे हैं, तुम्हारे तो बार कटते हैं, कटे हैं। जैसे पूछ लो। भौजी। अरे दादा। ओ भौजी। हाँ। तू जाओ, तुम चप्पल ले लो। हाँ, वही धरी हैं। हाँ? वही धरी हैं, उठी हैं बगल में। लाओ। हाँ, दुई जोड़ी, दुई जोड़ी हैं, दुई जोड़ी। सिल जा, सिल जा। हाँ। चप्पल पैसे नहीं, हमारे पैसे साइकिल सिलो, वो साइकिल सही करो होगा। अच्छा। हाँ, रिम टेढ़ पूरा होगा, सही करो जल्दी। पंचर बनाओ का? पंचर का है, मारे बनाए का रिंग टेढ़ा है, वो पंचरो ना कर दी। तुम ऐसा करो, कर लो, रिंग चलाई लो। हाँ। हम का करिए, हम पैसा काहे मार दे रहे हैं? अरे तो लाला खोल लो जल्दी, बस जल्दी हो जाए ना। नहीं। अरे काम करो फिर। दे नीचे दे। ले पंचर हो तो। ले नीचे खोलो, वो पैसा खोलो। पैसा खोलो मारे। पैसा दे। जब काम नहीं कर पाते, तीन तीन काम ले घूम रहे हो। क्या भैया? हाँ? हाँ? हाँ भौजी। ये सब दुआरे दुआरे काम करे जाते हो, एक दुकान खोल लो ना। अरे ये काम नहीं कर पाते, जो को बनवाए आवे तो। अगर सीख जाइए, हाँ, हुनर है तो कोनो गलत है का? वो इनका काम बताए लागत हो तुम। एका का करी हम, एका कैसे? पहिया खोल लो, पहिया खोल लो, पंचर हो तो लो, पंप ले लो, हवा भरो। पंचर बेफर्जी में रिम टेढ़ा है, वही का हमका का पता कैसे करे को का? अरे तुम चले जाओ, पाटा बनवाया। हम जाते हैं, जाइबे करब पाटा। अरे रुको, हम बना लें, बना लें। बनाओ, जल्दी करो भाई, क्या हमका करवा रहे हो कहीं जोड़े छेड़े? ला। ए। ये लो, चप्पल है। वैसे रखो, वैसे रखो, रखो। ये दो जोड़ी है। हाँ, हाँ। इनका सिल दिनो बार काटे वाला। हाँ। पूरे बाल बेकार कर दी, नाच के बाद इनका ना बोला, हम चले जा पाटन बाल कटाए। आ, सही तो काट रहे हैं, देखो तो बढ़िया भैया बाल काट रहे हैं। कैसे चाची, पता नहीं कहाँ चार पाँच जगह मार दी, खून बहे लगे। आ, खून नहीं तुम अब उसका गर्दन ढील के टाइट करो, इसे टाइट करो तो नुपरिया खड़े बैठ जाए। गलती अपन न सब करी है, बता रहे हैं। बार काट रहे हैं, महीना जाओ कहते भौजी काट दिया, बढ़िया आर्मी कटिंग काट दी। देख लो, कोनो नोवा काट दे, बताओ। कंघा देखो इनका कौन सा है? कंघा। अरे, वो नहीं मिला था, जल्दी जल्दी में निकाल लेके चला, हमारे पास है। पतला कंघा है। पतला कंघा बढ़िया है। हाँ। कैंची देखो, ये देखो। कैंची बड़ी अच्छी तुम्हें। चलो भैया, जल्दी से काट के चप्पल वप्पल सिल दी ना। हाँ। अरे यार, हमका टाइम हो रहा है। अबे क्या कहते रही है यार, तू देखो ना क्यों का? कट गई, कट गई, लाला बैठो, बैठो, गुस्सा हो ना। यही मारे पाउडर लगा दे बस। चौराहा जाए के चाहिए रे, इनके अरे पास बेटा, है। कर, कर, तू जल्दी गाओ, अपना साइकिल पाउडर, पाउडर बाद में जा। काहे चिल्ला रहे, बार कटवाए नहीं रहे सही से? अरे भौजी, कटी खाली बार, बार। चक्कर में है। अरे बैठ जा लाला, 2 मिनट लगे, हम को काम लगा। हम साइकिल लेके जाए। ऐसे लगाइए। हाँ, ये तो बाल झरिया दे बच्चा वो। ये कहाँ है? ऐसे करो, ऐसे आँखें बंद करो। पाउडर है लाला, पाउडर। ये कान के हो, पाउडर है। हाँ, पाउडर है। पाउडर। आटा है, आटा है, आटा लगा दे रहे। अरे, पहले फेंको लाला। ये आटा है, आटा लगावा जात का? अबे, हम बंद गए ना, हम बाटल भेज देती हूँ। पूरे बाल खराब कर दिए। आटा है लगाए दे रहे हैं कि पोछो जाए कि तुम्हें दाना निकल जाएंगे, जाओ। तुम्हारो काम कुछ ढंग का नहीं रहा, 14 ठे बयाना ले लो, कहूँ बार काट रहे हो, कहूँ साइकिल बना रहे हो, चप्पल सिल रहे हो, काम कुछ ढंग का नहीं। भगवान लाला हुनर दे है तो कर लेते हैं। हाँ, हुनर नहीं, सिखा दे हैं भगवान। अब करे तो लाला होई नहीं, बैठे रहा तो का होई? चलो, एक सही करो जो, जल्दी करो, उनका काम पे जाएगा। अरे, यो भौजी बुलाए रहे दो दिन ते, तो जब हगे मुते हो तो मुँह दिया हम कर रहे। भौजी यार कहाँ गई? चले जाएगी। हाँ, चले जा, पूरी जगह खाली। आ रहे हैं। हाँ, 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 आओ। आओ। ले सर। यार, तो बकर बकर पेले परा है। लाला जी, जनो पंचर है का? पंचर कैसे हुई जाई बा? अब पंचर है, हमका हवा तो नहीं ना। जान के, जान के कुछो करे हो तुम, हैं माँ? हम कुछो नहीं करे लाला। पेल दीने में पेचकस। अब हमने में का करबे, हम जैसे गए वैसे खड़ा करके खड़े करें। कौनो दिन मार ना खाओ गाँव वालन ते, बेफर्जी का काम कर दे तू। कहाँ पंचर हुई जाई साइकिल लेबे कल हम बनवावा है का पे, पंचर बनवावा रहे कल। हम पंचर का करें, हम तो वही देखी रहे अपने आप में हवा नहीं ना, तुम कहा थे हवा। यार अच्छा लीला तुम्हारी, मैं पंचर पेल दीनो। करो, बनाओ अब। बना रहे हैं, बना रहे हैं। उल्टो है का लाला? अच्छा, अच्छा, रुको, ऐसे खोल लेंगे। बहुत गलत बात है तुम्हारी ये। दोनों पैसे को ध्यान ना देनो, ये घुस गए हम। कहूँ घुस गए लाला, कांटा वांटा बम्बू करे हैं, दक्खन वाले बम्बू। हाँ। वही में ये कांटा है, घुस गया, ध्यान ना देनो यो। सेल्फ ही पंचर हुई रहे आजकल। काफी देर में हवा निकलत। जी, पंचर कर दीनो, मैं बता रहा हूँ, ज्ञान नहीं। ये जाम काहे लाला? करे हुई है वो, मैं छेड़खानी। पूरा पहिया तो जाम। अरे, हिमा तो हम करा है। ना कही का तुम हम करिके ना, तुम्हारा साइकिल पंचर के करोड़पति बन जा भाई, बताओ। आऊ का करते हो काम यही धान के? ए भौजी, हाँ, एक तसला वो दे दो पानी, तसला में पानी दे दो। दूसरे घर ते पानी मांग रहे हो, खुद कुछ लेके चलत नहीं। अरे तुम्हारा काम करे दे रहे ना, तुमका काहे कुआरे गिने तू? बेमतलब की बातें कर रहा हूँ। बहुत जल्दी करे दे रहे हो ना, इतने देर तक खड़े नहीं हो। यार देखो, बनाई को बनाई कहो, न ले जाओ को ले जाओ, हम तो सर्दी गर्मी न दिखाओ। बनाओ जल्दी, तुम्हारे बैठे हैं, जल्दी बनाओ, हम चले जाए तो हम पाटने बनवा ले जाके। पाटन फ्री बना दे दिखा। अरे तो इतनी देर बैठे हैं, कम से कम जल्दी काम हुई जात कि नहीं? हुआँ पंचर कर दियो ऊपर से। वो तो हम सही कर दिया रिम। चलो, रिम कर दिया। रिम सही करे जाए तो पंचरो कर दी ऊपर से। अब तू, हाँ। ना भैया। रख दो, रख दो। हाँ, पानी। हाँ, रख दो, भौजी, रख दो। वही के बालन में आटा लगाए दे रहे हो, कौनो काम सही नहीं कर। अरे, तुम ऐसा है, हाँ। तुम आज हम बनाए दे रहे हैं, तुम अपन ये जो गाड़ी गड्ढा अंते बनवाओ करो, हम भैया तुम्हारे हमरो शौक नहीं तुम्हारे पास आएगा। हाँ, झंझटी आदमी। अच्छा काम थोड़ी नहीं करत, ऊपर से खराब कर दे। झंझटी आदमी ते हमका कोनो मतलब है। सही से बनाओ, पिछली बार खराबो कर दीने रहो तुम। अरे यार। टायर पूरा गिर गया है निकल के, बच गए, मुंह फाट जात हमरे। मुंह फाट जात, बच गए रहन। कहाँ मुंह फाट जात? अरे जौन तरीके का टायर आगे वाला करे रहो, पूरा ढील रहा है। चल, यो हवा जहाज तो ठेका थोड़ो ले। अच्छी बनाओ ना, बहुत आराम से करो, ट्यूब ना फाट जाए हुआ। ये हमका लागत खुली नहीं रहा। कर पात ना काम, बम्बई में काम करत। अरे तुम का कहा, तुम काल के लोग, तुम्हारे मुँह को लागे। ए, खुल काहे नहीं रहा? जो कामो ढंग का नहीं, सिर्फ नेतागिरी है। 14 काम कर। यहू काम सीखे हुई है बॉम्बे में, साइकिल बनाए का। तुम तो यार, तुम्हारा काम हम करी, कहो ना करिए, लड़ाई वाली बात ना करो, काम करवा लो अपन, जाओ। हम बम्बई में सीखा हो, कि जलंधर में सीखा हो। झूठी का है, बताते हो, डुग्गी पीटत हो। या काम करी तो या काम करी। कौन देखे बहुत पूछ ले, 12 साल के रहे, बम्बई गए ना। हाँ, पिक्चर में काम करीत रहे ना। हाँ। कहीं क्या पिक्चर में काम करे? कोई दिस काम तुमका? लाल बादशाह। हाँ। हाँ, लाल बादशाह देख लो। कुइये काम दे वाले। लाल बादशाह देख लो। लाल बादशाह। अच्छा, नीला। लाल बादशाह। हुआँ पूरे कौनो आए, कौन आए पंचर वाला जो घर जा जा पंचर बनावत? हाँ? को आए करत घर में, ऐसे काम को आए करत पूरे गाँव में? पंचर वाला जो घर घर जा पंचर बनात, बाल काटत, तुम्हें ये करत, ठगत पूरे गाँव वालन के। अरे तुम ज्ञानी, तुम्हार आदमी हुई जाए गाँव में तो फिर का, पूरा देश जो है आजाद हुई जाए। ले हो भरो। तुम्हार जैसे आदमी सुरक्षित दे। तुम्हार जैसे आदमी। हम ही भरी आवा, कुछो काम ना करूँ। चेला काहे नहीं रखत, इतने बड़े हो तो? ले यार, हमका जाके पे चप्पल सिए भौजी के दी। हमारे काम कर दो पहले सही से, हो, ये हुई हो सही से, अब फिर ना आए के पड़े तुम्हारे पास। तुम्हारे सामने देखो बना रहे हैं। पंपो खराब है, हवा नहीं जा रही। ये पंप का खराब कर, देखो, देखो हवा दे रही कि नहीं दे रही? हवा दे रही, कैसे दे रही है? देख कितना टाइट चल रहा है। ये देखो, ले भरो यार। भरो। यार, अब की बात कुछ गड़बड़ हुई ना साइकिल में। पंप लिवा के लाई। बताए, बताए। ये तो सब नगद दीन जाती। चलो। देख लो अपन हवा, देख लो अपन टायर के हिसाब से देख लो। बस, बस, फाट गई। हाँ? ठीक, अगले में भर दिया, अब भरे को भर लो। तो चाहते हो टायर फाट जाए तो फिर बना लो। लाओ, फोन कराओ। कितने में? कितने में? अरे, भी पंचर पिछले वाले में ही जोड़। बताओ, बताओ, बताओ। कितने में? 5 रुपया? 50 रुपया दो। कितने? 50 रुपये, रिमोट सीधे कीने ना। तो 50 रुपये हुई। रिमोट सीधा कीन है, रिम, रिम। तुम्हार कामो तो देख रहे हो कितना कर रहे हैं। ये रिंच नहीं लग रही। पाओ लाओ। रिंच ला दे। वो वाले झोला में है। ये तो जूता सिए वाला सामान है। जूता सिले वाला है। ये नीचे पड़ी। वही में का कर? वही में का करे दे रहो? टाइट कर दे, टाइट। हैंडल वही का गैप करी होगा, होगा गिरे। टाइट कर दे, फिर जाओ, तुम्हारा बन गया। ठीक। पैसा दो, पैसा दो। पैसा बप्पा लीने। हाँ? बप्पा लीने पैसा। यार, यो काम तो ना निकला। बप्पा आज शाम का देंगे पैसा। बोहनी के बाहर से तो बचे यार, अच्छा काम वो करत बप्पा दे हैं। कामो करो ना, वही का पंचर कर दीनो। बता रहो, बप्पा लेनो आके। 50 रुपया बे। एक काम करो, पंचर देखो, मैं चोटो लाग गए, खून निकल जावा। हाँ, पट्टी करा ले जाके सुमेरपुर। सुमेरपुर तो जाओ। लाओ। काम करा लेनो, अब तो नौटंकी बताइबे करिए। ये। हो गई। हाँ। देखेउ? देख रहे राम। हैं? काम कैसे करवा लेन? हाँ। आदमी काम के बरिया कैसे मिठात है? हाँ। अब काम करवा ले, पैसा दे बरिया। पैसा तो नहीं दिन का? पैसा कहाँ दे? अब हमारा फत्ते तो ना करे रहे कि लागत है कि रुपया ले घूम ही रहे, हम कामो नहीं करन दिन। कहा था अपने, हमरे बप्पा से ले लेंगे। बप्पा का कब दे दिन दार? अब बप्पा कहाँ देते हैं पैसा? अरे, वो तो कहते, वो जो करी तो तक मिलो जाए, हम तो पूछ के करो का। अब दुनिया भरी वो, यो तो कम वो करत है। हाँ। एका बाप और कलाकार। हाँ। हाँ। बहु मक्खी चूस है। कब बताओ, 40-50 पे काम करो, का हमार काम छोड़ के, अब बताओ, पैसा नहीं दे। आओ का? हम एक आदमी तो हमका जानबूझ के भौजी यहाँ छोड़ यहाँ नहीं का। हाँ, चाहे तुम करके आई थे, लेकिन हमका छोड़ यहाँ नहीं, पता नहीं, हम मेहरे हुए हैं हमारी, हाँ। उसके हम कहा रहे, बताया सुना, लेकिन बता दे, इनके हमका जाओ, सही ढंग से बनावत हो रो पंचर। अरे, फिर भी नहीं है दौड़ के। हाँ, हम जाने तो है, सुलेशन सही नहीं लगावा। अच्छा। ना टिक्की लगा रहा, हाँ, ऐसे करे, दो ठेंगन करे, कर जाओ। भैया कहाँ चले? नहीं, काम पर गए। हैं? काम पर गए। काम पर गए। और भौजी सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया है, तुम सही से सिलो, हैं? हाँ, सिले। हमारा काम ना उल्टा सीधा। नहीं, नहीं, नहीं। ये देखो, तुम्हारे सामने कितनी मजबूती सी रहा। काल में से। ये भैया के लिए ही बना। गई रही, दिक्कत होती रही, दे जोड़ी में चप्पल हो रही। नहीं, ये वाली तुम सील दिया, देखो मजबूत है ना? हाँ, सही। उठा देखो, उठा देख लियो, पे कोनो हो तो हम पे सील देबे। नहीं, सबका काम भौजी नहीं करे तो जो ऊटपटांग है, वही दम के है।